फुलगेना, सुनेन है तुहूँ पेपर दिए जात हो। हाँ, अब की 12 के पेपर है हमार। अरे फुलगेना, तुहें पास हुए कवन जरूरी है, जब हम तुहें पास ही कइ दिहन है तो। फुलगेना, सुनेन है कि तू खाली हेडिंग लिख दियत ही, ओकरे बाद तू गाना लिख दियत ही। गाना नाहीं लिखी थे, 200 के नोट लइ जाई थे, बीचों बीच कॉपी में लगाई दी थे ओका। तू 200 के नोट लगावत ही, हम तो अपने बड़की अम्मा का एटीएम में लइ गएन है, लगाए दिहन है और पिन नंबरवा लिख दिहन है। हम कहेन लेकिन साहब पास कइ देहो बस। लेकिन लड़किन के लिए बढ़िया रहत है, लड़की चाहे फेल हो चाहे पास हो, उनके लिए कौनो घाटा नाहीं रहत है। ई काहे हो? जानत ही का होत है? लड़के फेल होत है ससुरे तो पटक पटक के मारा जात है, और लड़की फेल होत ही तो उनके तुरंत बियाह कराए देत है घर वाले। और लड़के सारे पढ़त पढ़त मर जात है पास हुए करती खाली कि पास होइ जाई तो हमार बियाह होइ जाए। हम्मे तो एक दुइ सवाल के जवाब जवन आवत है, उ एकदम पहिले पन्ना पर लिखित है, खूब सुंदर सुंदर अक्षर में। ओकरे बाद आखिरी में जसस जाइत है, वसस खाली भोजपुरी गाना, खाली भोजपुरी गाना। अब आखिरी में लिख दीत है कि गुरुजी पास कइ देहो, नाहीं हमार बियाह नाहीं होई। तो तोहरा सब बियाहू पढ़ाई पढ़त हो, खाली बियाह हुए करती? नाहीं, हम तो कलेक्टर बनबे पढ़ के। ऐसे घुरचाहे कहत रहे, कहत रहे हम पढ़ित लिखित है, हम नौकरी पइबे। अब आज देख लियो है, गन्ना गोड़त है खाली। बा, नौकरी चाकरी तो हमरे लोग के दाएं बाएं हाथ के कमाल हुए, लेकिन सोचा जात है के जाए 10-20 हजार खरती केहू गुलामी करे। हाँ, तब और का, हम तो पहले बस कहत रहेन, पढ़ोगे लिखोगे बनोगे खराब, घूमोगे टहलोगे बनोगे नवाब। अरे कलुआ, यही मेर नाहीं है रे, तैं उल्टा कहत है। घूमोगे टहलोगे बनोगे खराब, पढ़ोगे लिखोगे बनोगे नवाब। यही मेर है रे दहिजरा के पूत। बा, वहू से बढ़िया है, पढ़े से अच्छा घरे रहो और जेबी में कट्टा धरे रहो। दादू भाई, कुछ लोग ना तो झूठे एटीट्यूड में रहत है कि हम 10वाँ पढ़ित है, हम 12 में पढ़ित है। पढ़ लिख लिए चाहे जतना, लास्ट में माजक है बर्तनवे। दहिजरू के पुतहु नहीं के, तू ही कौन बहुत बड़ा कलेक्टर बना जात हो? कलेक्टर के तू बात करत हो? कलिया हमरे लगा फोन आए रहा, कहत रहे आओ तुम्हें मंत्री बनाए दे। कलेक्टर उलेक्टर तोहरे उंगली के इशारा पे काम करिहैं। उ फोनवा एक जने नाच के मास्टर किहे रहे, ओम्हे मंत्री का रोल लेक रहा तो ओम्हे मनई नहीं मिलत रहे तो कल्लू का लगाए दिहिन रहा। तुहें सरऊ नहीं के खवाइत पियाइत है यही दिन रात खरती कि हमार बेइज्जती करबो? अइसन है कल्लू ना, खवावे पियावे के धमकी हम्मे ना दिहो, जाने रहो। एक बात हमार कान खोल के सुन लियो सब, दुनिया पास होई जाए लेकिन कल्लू पास ना होइहैं। काहे? काहे नहीं पास होब हम? अच्छा, तो तू बताओ पिछला पेपर कैसा रहा? बहुत कमजोर रहा, ऐसे उड़ाए दिहन उड़ गवा आसमानवा में। हमरे कहे के मतलब कौन मेर आवा रहा प्रश्न? अरे एकदम पगले ही का, आवा नहीं रहा, मास्टर साहब लाए रहे। चुप रहा कल्लू भाई, ये नहीं सबके तो बढ़िया है, फेल होइ गई तो बाप महतारी तुरंते पट्ट से बियाह कराए दिहैं। और हमरे लोग का देखो दिन रात पढ़त पढ़त मरा जाइत है कि जौने पास होइ जाए कौनो मेर तो बियाह होइ जाए। हमार तो मामला थोड़ा गड़बड़ लागत है, लेकिन कौनो बात नहीं है। कलुआ आइडिया बताइस है। अबहीं तक हमहू 200-200 के नोट लगावत रहेन, लेकिन बिहान बड़के बप्पा के एटीएम कार्डवे लगाए देब, हमहू पिन कोडवा लिख देब, कह देब मास्टर साहब खाली पास कइ देव बस। इतना कुल किहे के बादो अगर हम पास ना भएन तो हम मर जाब। हे हरामखोरवा, हे हमार एटीएमवा दे। एटीएमवा तो हेराई गे बड़के बप्पा। अरे एटीएमवा अगर हेराई जाई ना तो हम मार मार के तोहार प्राण लइ लेब। सही में कही थे बड़के बप्पा, एटीएमवा उहे बतावे आवत रहन तो कि रहिया म कहूँ गिर गए एटीएमवा। हरामखोरऊ नहीं के, तू हम्मे चूतिया बनावे चले हो। अरे बड़का बप्पा, काहे मारत हो? हरामखोरऊ नहीं के, सब बात सुनत रहेन, सब बात हम सुनत रहेन पीछे खड़ा होइके। तू हमार एटीएम अपने कपिया में लगइबो? जब पढ़े लिखे के रहत है सरऊ नहीं के, तो जात हो यहर वहर ऑर्केस्ट्रा देखत हो, नाच देखत हो। बड़का बप्पा, एक दाई हम पास हो जाए दो खाली बस। तुहे खरती हम इतना एटीएम बनवाई देब ना कि तुहे यकीन नहीं परी। अब एटीएम का बतिया छोड़ दो, तुहे खरती हम बैंक खोलवाई देब। ससुरऊ नहीं के, एक ठो खाता तो आपन खोलवाई नहीं पावत हो, अब हम्मे खरती बैंक खोलवाइबो। अरे का खाता खाता के है बड़का बप्पा, खाता ऑनलाइन खुल जात है अब। तब काहे परेशान हो तोहरे सब कि फेल ना होई जाई, फेल ना होई जाई? ऑनलाइन ये लिखियो दिया करो ना। तब काहे 200 के नोट लगावत हो, के एटीएम कार्ड लगावत हो, केहू गाना लिखत हो, केहू गजल लिखत हो, केहू हाथ गोड़ जोड़त हो कि गुरुजी पास कइ दिहो, नहीं तो हम मर जाबे। बड़के बप्पा, एक दाई खाली हम पास हो जाए दो तो देखो हमार, हम अगर पास हो गए ना तो अपने पास हुए खुशी में नाच कराइब। तू वही लायक हइये हो ससुरऊ। और हम अगर पास होइ गए ना तो बहुत बड़ा भंडारा करवाइब गांव में और 500 कुंटल लड्डू बंटवाइब हम। अब्बे तुहैं, अब्बे फिर अब्बे सरऊ अदहब। मनइन का चूना लगावे के छोड़ के भगवान का चूना लगावत हो। तू ही बड़के बप्पा जितना कहत हो उतना करत हो। अइसन काहे कहत ही रे तैं? केकर घर हम फूंक दिहन है? हम जाइत है यही लागे बड़की अम्मा के लगे। ऊ का करे? वही दिना कलुआ जब फुलगेना का छेड़त रहा, तब तू कहत रहो कि ई कुल हम बहुत पहिले कइ के छोड़ दिहन है। जाइत है यह बतावे। अरे हे दादू हे, अरे सुनो यार, बा मजाक करत रहेन यार। तो हमहू मजाके करत रहेन, हमही कवन सही सही जात रहेन बड़की अम्मा के लगे। लेकिन हम नाहीं मजाक करी थे, हम बहुत सीरियस बात करी थे, जान लियो। समोसा खाए के हमार मन कहत है, 50 रुपया हम्मे दे दियो, नाहीं तो घरे जाए के अब्बे हम बम फोड़ब। अरे यार, हमहू आई के बाँच जाइत है। इन्हन के अंदर तो रहम नाम के कौनो चीजे नाहीं है, इंसानियत तो हइये नाहीं है बिल्कुल। बड़के बप्पा जितने देर करबो, जान ले उतने पैसा बाढ़ी हमार। ऐसा लागत है कि जैसे इनका मिनटों में करोड़ों घाटा होइ जाई, 1 मिनट रुक नाहीं पावत है। बड़के बप्पा, हमरे पास टाइम नाहीं है, या तो पैसा दियो या तो जाई हम अपने घरे। वन नहीं देबो 50 तो हमहू के चाही 50, नाहीं हम जाई के बताई देब। एक काम करो, दोनों जने ले चलो, हमारी किडनिया लियो बेच। हरदम हरदम बेचे से बढ़िया है, एक्के दाईं बेच लियो, पाई जाओ छुट्टी, तोहरहू सब हमहू पाई जाई। ओ हमहू की घुट घुट के मरे से बढ़िया है, एक्के दाईं मर जाओ, छुट्टी पाई जाबो तोहरहू सब। तिनको तोहरे सबके दया पीर नाहीं है, इहो नाहीं सोचते कि बड़के बप्पा कहाँ से पावत है पैसवा, ना कुछ करे ना धरे। अरे कौनो मेर जुगाड़ लाग जात है, 1-2 किलो गेहूं वहूं कहूँ बिक जात है, कहूँ लाई बिक जात है, कहूँ कुछ बिक जात है, तो कुछ पैसा कौड़ी होइ जात है। अब ओका तोहरे सब हमसे ब्लैकमेल कइ के लइ लिया करत हो। अरे तो कवन गलत कहा जात है हमरे लोग, वो में हमरन का तो हिस्सा हुआ चाही। हाँ और का, हमरहुन का तो अपने जैसा बेरोजगार बनाए हो। तो हमरन का खर्चा के दी? तू ही तो देबो। हमरन का खर्चा कैसे चली? तू ही से तो चली। तो भैया लोग, आपे सब बताओ कि आप लोग का वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावा जाए। और जे लोग हमार वीडियो पहली बार देखत हो, वे लोग हमार चैनल जरूर सब्सक्राइब कर लियो। हमरे चैनल के नाम है रियांशी कार्टून चैनल। और वीडियो लाइक और शेयर करब ना भूलो।